बाबा, वो हमरे के यहाँ आवत ना है। तू टेंशन मत ला, एके हम झार के दे देती फूक के। हाँ। एके जाए चटाई देबू, तोहरे आगे पीछे चाटत फिरी, ठीक ने? बाबा, ई का बोलत है यार? सही कहत है, ठीक ने? हाँ। हाँ, हमारा पकड़ा। बाबा, वैसे एक दाईं तू देहे रहा झाड़ फूक के, लेकिन काम नाई करे, जाना और लूट लेहे रहा हम। चढ़ते नौरतनवा माई, आई जा तू हो। यार माई ही बेरा देखा, कहाँ हो माई, जल्दी आवा, हमरे चौरी जल्दी आवा ही लागे, काहे कि बहुत समस्या, बहुत बहुत तकलीफ, सबकर हल करे बिदा। हाँ यार माई, हाँ आवा। हे बाबा, हे। का हो? एक बहुत बड़ी परेशानी चल रही है। अरे, कवन परेशानी तोके होई बे? अरे, बहुत बड़ी परेशानी चल रही है। बता, कौन परेशानी? बता, झटके में बता, तुरंत निपटाई। बतावे लायक ना बा। अरे, काहे ना बतावे लायक हो ससुर? का भय बतावे लायक ना तोहरे? बाबा, उहे परेशानी वाला, लवंडन वाला। अबे, तोके लवंडा वाला परेशानी बा? टेंशन मत ले, सही जगह आए भैया, सही जगह आए है। बस, ये तो कह दे हम झार के देती नींबू, नींबू। यह दई चटाई देबे, चाटत फिरी तोरे साथे, समझे ना? हाँ? की यार माई, यही बेरा जवान दे दे लड़के, कौन दी के परेशानी हो, सब कुछ हल्का। आ, ही जल्दी। हाँ माई, हाँ, हाँ, यही बेरा। हाँ। ले, दई दे, हैं, चटाई दे ओके। ओकरे बाद देख फिर। ठीक है। हाँ, दक्षिण से देबे। काम हो, बाद दे। अबे, काम हो जाई तो टेंशन मत ले। तू टेंशन मत ले, काम हो तब। ये बड़ा चालाक है बे, कहाँ से आए तै? भुआलीपुर से। बे भुआली, तू बड़ा खतरनाक लड़का है भैया, जो, जो। बतावा बोहनी, पहिला बोहनी में उधार कई दे, त सरवा बड़ी दिक्कत आई भाई, हैं? कौनो कस्टमर भेजा माई, जवन पैसा दे भरपूर। हाँ। बाबा, पालागी। खुश रहा, खुश रहा, बैठा बगले। और हाल चाल ठीक बा? अरे हियाँ बैठा, हियाँ माता, हियाँ बैठा। बोला, का समस्या हो? अरे बाबा, बहुत परेशान बाटी। अरे कवन परेशानी बा, मुँह खोल बोला, परेशानी कुल खतम 2 मिनट के अंदर में। बाबा, हमार आदमी हमके ना लेके जात हउआ, हम नैहर में 4-5 साल से है, एक लड़की एक लड़का लेके वहीं बा लेके। बाबा, बहुत परेशान है हम। तू टेंशन मत ले, बहुत सही जगह आया हऊ। और टेंशन एक पैसा के मत लहू, काहे के नवरात्र चलत बाटे, ऐसा चीज कह दी ने कि तोहार आदमी छोड़ा, तोहार घर बार कुल सही हो जाई और कोनो चीज परेशानी ना होई। तब देखा, ध्यान से, बढ़िया से देखा, बहुत ना अरे बस। बताई ना हमके। अरे तू टेंशन मत ला, हमरे के यहाँ बहुत दूर दूर से लोग आवत हैं। ध्यान से बाबा ठीक करा। अब एकदम टोकू उकू मत, हैं? अच्छा, अच्छा। यार माई ही बेला आओ, देख लड़की परेशानी क्या दिक्कत है, कुल समस्या दूर कर। तू लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला सारा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू। बाबा, ई तू का गावत है? मंत्र पढ़त है कि गाना गावत है? अरे, ई भोजपुरी? मंत्र है, ई मुहावरा तनु जे तू ना जनबू, समझू ना। ई नया निकाला का मंत्रवा? चुप रहा, फालतू बोले तो भगा दे मार के। देखा, तोहार आदमी ने हाँ। तोहरे गाँव में सेट बाटे केहू से। हाँ? तोहरे गाँव में सेट बाटे ऊ। अच्छा। हाँ। कैसे बा, घरे हो, मतलब बाहरे? देखा, नाम ना बताए पाइब, लेकिन बताई देब के पतोह बाटे तोहरे, मतलब पतोह लागत है। हाँ। हाँ, ऊ सेट बाटे, ठीक है? तो कैसे का है बाबा ओकरे आगे और? अरे टेंशन मत ला, तोहे हम दे देब, फूक के दे देब ऐसी चीज ने। हाँ। कि उ बस तू ही मानिए बस, ठीक बा? अच्छा। हाँ। बाबा, वो हमरे के यहाँ आवत ना है। तू टेंशन मत ला, एके हम झार के दे देती फूक के। हाँ। एके जाई चटाई देबू, तोहरे आगे पीछे चाटत फिरी, ठीक ने? बाबा, ई का बोलत है यार? सही कहत है, ठीक ने? हाँ। हाँ, हमारा पड़ा। तब एक चटा देबू, आगे पीछे चटिहे, कुकुरे मत दौड़ी। हाँ, एकदम। तोरे आगे पीछे घूमत फिरिहे, ठीक ना? अच्छा। और उ जौन बाटे मम्मियों को भुलाई जइहे। ओका भुला जइहे ना? हाँ। बाबा, काम करी ना? अरे तू टेंशन मत ला, अगर तू कहबू ही खो और ही हग, तो वो खाई, वो हगी, और तू हग देबू तो वो उठाई फेंक देई। बस, बस बाबा, ये चाहते रहे। हाँ, बस तू टेंशन मत ला, जा। और तनी हमार दान दक्षिणा दे, दान दक्षिणा, हैं? दानो दक्षिणा। और बात सुना, जाए के धार दे दू। अच्छा, अच्छा। नीमी पेड़ पे, ठीक है? संझा को सुबेरे? अरे दोनों टाइम दे दू, कौन दिक्कत ना हो। बाबा, हरदिया खड़ी रही बुक्की? अरे बुक के डाल दू भाई। अच्छा, अच्छा, ठीक। हाँ। तब चली? हाँ, चला, पैसवा दान दक्षिणा दे दे। ले ला, फिर ओकरे बाद काम होए के बाद देबे। हाँ, टेंशन मत ला। चलत ही बाबा। अरे, जियत रहा, जियत रहा। 50 रुपया आ गया, 20 रुपया और मिले, 70 वाली काम हो गया। बस 2 मिनट और बैठी, बस। खुश रहा, खुश रहा। और बाबा? बाबा हुए हैं। बाबा, बहुत दिन बाद देखा, तोहरे दरबार में आए हैं, बहुत प्रॉब्लम, बहुत परेशानी में बाटी, जाना। परेशानी बोला, परेशानी। परेशानी यही बोलब का, और कुछ बोले आए बाटी, I love you का? हाँ, तो बोला। बाबा, वैसे एक दाईं तू देहे रहा झाड़ फूक के, लेकिन काम नाई करे, जाना, और लूट लेहे रहा हम। बाबा। पैसवा वैसवा ले लेहे रहा। अरे, ऐसन बात ना हो। बहुत परेशान है, देखा, अपने आदमियों से परेशान है और घरे वालन से जवन बाटी बटबे करी। परेशान तो हम वही, हमार बियाह हुआ ना हो तो का करी? बैठा, पूजा पा जाए। हाँ, तो बोला। पुजारिन देख के सेट कैला तू। बोला, बोला, समस्या बोला। बाबा, का बताए, वही हमरे आदमी के समस्या बा, खड़ा ना होई पावत हैं। मतलब? अरे मतलब गोड़वा से खड़ा ना होई पावत हैं केतना दिन से। अच्छा, मतलब अपाहिज हो का? अपाहिज ना है ना, अपाहिज होते तो बेटवा बिटिया कैसे पैदा कर लेते? अपाहिज ना है, हमें लागत कौनो दिक्कत बाटे अंदरूनी उनके, जाना। तब का करी, झाड़ फूक दे देई? बाबा हो, हमार पटीदरवा जवन बाटे ना, तल्ला तल्ला खड़ा करे जात बा ना, हमरे करेजवा पे एकदम सांप लोढ़त है, सांप। जाना, काउ बताई, कुछ ऐसन कह के दे देता, हमार घरा बने ना चाहत बाटे। तू टेंशन मत रहा। हाँ। उनका तल्ला तल्ला बिहान गिर जाई, तोहार तल्ला तल्ला खड़ा हो जाई। अच्छा बाबा, बस इहे चाहत रहे बाबा। बस। बाबा, एक मिली आए बाटे ना, रोज हमें बाहर खलवा देख देख गरियावत है, रोज चोरी छिनारा लगावत बा। ए बाबा, गपर गपर कब्बे से फूकते, का धराई देबा का बाबा? अरे जब से ते आई बढ़ते ना पनौती, हाँ? पनौती हम ना, तार माई बहन पनौती होई जाए। ए बाबा, कुल छोड़ा, हम इतना परेशान है ना, कुछ कई के अइसन दे देता ना, एक जौन बाहर खलवा बा, रोज हमें देख देख बेटवा भतार पूत हमार गरियावत निहारत बाटे, और रोज वो चोरी छिनारा रोज लगाई, कतो कहीं हमरे भतारा के राखे पटाए है, कतो कहीं हमार नैहरवा के बर्तनवा चोराई धइले है सा। हाँ बाबा, हम बहुत परेशान है, ऐसन कह देता ना कि ससुई पतोहियन रोज डंका बाजत तब माई समझ में आवत। टेंशन मत ला, टेंशन मत ला, कुल हो जाई। लेकिन सामान लगी, सामान। अरे तू हमार सामान ले ले बाबा। अरे तहार सामान न चाही। तब का हम बाहरी, बाहरी सामान। बाहरी सामान इतना हमरा रुपया ना आए। अरे वह सिंगार पटार के सामान मांगबा, हमरे बा कुल घरे नया नया खरीद के लेके रखे है। नोट करा, नोट। अच्छा बतावा, मोबाइलियो तो ना लाए है। अरे सामान, सामान। हाँ। तीन ठे गरी। तीन ठे गरी? हाँ, गरी गोला। बाबा, एक्कन न काम चली? नहीं। अच्छा। और सात ठे लवंग। अच्छा, अच्छा। तीन ठे मुर्गी। अच्छा, मुर्गियो चाही, मुर्गवो चाही? नहीं, मुर्गी चाही। अरे बाबा, जोड़ा लगावा मुर्गी मुर्गा के, ताकि ओन्ने मोहन्नो होए, ऐसे जोड़ा है। और एक्के ने? हाँ। एक्के जिंदा सुअर चाही। सुअर का होई बाबा? उ हम्मा बिदा। का बाबा, एकदम उहे उधान बाटा अरे एकदम। मतलब काट के हम बलि चढ़ाई तब कुल होई काम। बाबा, हमार काम हो जाई, हम तोहार बलि चढ़ाई देबै, सुअर उअर बाम बात है। अच्छा रुका रहा, तो हम तनी झाड़ फूक देई तो, एक मिनट, एक बाबा मिनट। देखा नवरातन के लहर चलत बाटे, कहीं अपने बस में जिन कइ लिहा तू हम्मे। अरे टेंशन मत ला, नवरात्र में तो भीड़ लगा रहत है। वैसे रड़ुआ भड़ुआ बाटे, का पता बस में कहीं केतना निक्कर मुक्कर मेहरारू बिया कइले दहिया रखनाती। तोरे जैसन 36 ही आवत ही, रोज मुँह दिखाई जात ही। 36 टा आवत ही, लेकिन 36 में एक्को हमरे जैसा ना होई है। हाँ, तोरे से लेकिन ना होइन। तब बाबा, उहै बात है ना बाबा, हम बहुत परेशान है जाना। ए, बदतमीज है, थूक रही हो तुम। अरे बाबा, सॉरी, बरत रहा बहुत ज्यादा। अब ध्यान भटकाऊ मत। कहो बाबा। चुप। ए बाबा, एक ही बात के हमार सुन। हाँ, बतावा। बियाह ना करे है, तोहर मन उन नाई कहत का? नहीं। अरे ला, मेहरारू बिना मन ना करत खाना वाना बनाए के दे, खियावे, शौक होत है कुल मनई के। शौक? हाँ। हमार रोज मेहरारू मिलत थी, ठीक है? मतलब लेकिन हमें छिनरा बाटे। लेकिन हमें दिक्कत ना होत खाए पिए के। अच्छा, अच्छा। हाँ। मतलब राखे पटाए है, सेट करे है। गंदी बात चोरी में, गंदी बात बाहरे। अच्छा बाबा, अच्छा। हाँ। कहत है बाबा, हमार कमो हो जाई? चुप रहा बहिन, मंत्र पे ध्यान देवे दे। अच्छा दादा, ध्यान तनी हमरो ध्यान दे रही है बाबा। बच्चा कुल दुख दर्द हर करा। ई बहुत घर परेशान बा माई। हाँ माई ही देखा बहुत परेशानी बा पतरकी। सोचत सोचत एकदम दुबरा जात है बेचारी। हाँ माई, हाँ। मैं तारी हो भाई। हाँ। तब कैसे हमार समस्या हल होई? अरे समस्या तोहार मिल गई, माई जवाब दे दीन। अच्छा, अच्छा बाबा, बताए दे तब। समस्या ये बा। हाँ। ये अगरबत्ती पकड़ा तो। दुइ ठे धुकनी सुलगाइले हन, बना हन, ओझा बैद पता न सही हन कि नाहीं। बतावा बाबा। समस्या तोहार मिल गई बा हल, ठीक ने? हाँ। हाँ, ये लूहू। अच्छा। और एकर धार मिलाई के। हाँ। जब सोई जइहैं, हाँ, हाँ। रात तक चढ़ के दइ दू। का दे दे बाबा? अरे, दुआ धार। अच्छा, ओकरे अदमिया के? हाँ, ला। हाँ, ओकरे अदमिया के पहिले ही देबै हम। हाँ। ला। दइ दू। और सबेरे में तू फिर तांडो देखू, तांडो। अच्छा बाबा, अगर काम होई गे बाबा ना, तब समझ लिया, फिर तोहरो हम काम बनाए देबे। अरे हमार काम मत बनावा, हमें पैसा दे बस। अरे बाबा, कमो होए के बाद पैसा देबे। ना, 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 ई कुल ना होती देखा ना। बाबा, ई कुल ना होत, का कैसो भाई हम पैसा लेके आए ना है, हमार काम होई जाए ना, तो ओकरे आदमी के लूट लाट के देब। इतना बड़ा रिस्क लेकर हमार नाम ना ऊंचे भेजा होते। अरे बाबा, नहीं आई, बस बाबा तू कैसो और कुल जौन कमो कहे यार, रतिया में करे को के कह देब ना। और ज्यादा परेशानी होए, हाँ। तो यही रे दू नींबू। अच्छा, चाट के उलट यही है उनमें। चाट के उलट दिए सरऊ खुदे। अच्छा बाबा, तब चलत है ना। ठीक बा, जा। नवरात्र बा बाबा, हमार काम होइ जाए ना, हम एकदम सही। अरे, चप्पलवा घुसाई दे मुँह में का रे? अरे बाबा, सॉरी, सॉरी, हमार काम होइ जाए बाबा ना, हम सच्ची बतावत है, जवन कहबा तवन। हाँ, जा, जा, जा। हाँ, तोहर बियाह कराए दे बाबा। कैसे? अरे, एक लड़की देखे है, उहउ बड़ी झाड़ फूक के टोनही हउवे। हम सोचे तोहार बहिनिया हो तो बतावा खाली। छिनरई कम करा, नाहीं त ना चाप के उल्टवाए देबै गौवा वाले। हाँ, जा, जा, जा। अरे, हमार पैसो कौन चुरा लेगी रे? 50 रुपया मिला है, 20 रुपया दे दे तो 70 वाली काम हो यार। लेकिन ससुरी 20 रुपया दे, का बताई?